लेकिन बहिनी लोग, भैया लोग, हमार कहाँ याददाश्त वाददाश्त गए बाटे? हम तो ठीक ठाक बाटेन, हम्मे कुल याद बाटे। हमरे बेटवा है, आ फिर हमरे मनसेधू हईन, ललकी दखिनाही ही वंधन के लड़के हईन, सब तो याद बाटिन हम्मे। हम कौन मेर के याददाश्त हमार गा बाटे दादा? हमें मालूम बाटे मुराही करत हईन कुल, हमें छेड़त ही, छेड़त ही, लेकिन इनके लोगन के जाली में हम फंसे वाली थोड़ी ना हयन। बहुत सोझे हन हम, बहुत सोझे हन। हाँ, लेकिन उनके लोगन के जाली में फंसबो ना करब। करब काहे झगड़ा ये सैया बीचे अंगना, रहे जब गलती तब मरो पैना। का बहिनी, ई खर्राटा क्या मारत बाटा? हमें तो लाग मेघा टर टर करत है। जरिया जाई, एतना एतना खर्राटा मारत हईन, मने यह कौनो खर्राटा मारे के टाइम हुए? टाइम यह देखत है 9 बजत बाटे, 9। का करे के बाटे, कहाँ कहीं हम मारी था खर्राटा? हम तो जाइत बाटे दूध दुहे, आ जेकर जेरा कहीं उ बनाई अपन नाश्ता पानी। हम तो जाइत बाटे किनारे भैंस लगावे। हाँ? जतने अगवा बढ़त जाइत बाटे, वतने खर्राटा का जी और हमें सुनात जात है। कहूँ अगवा कौनो पड़ा वड़ा तो नाई बाटे पीवी के। हाँ, अब समझन, महारानी लोग घोड़ा बेच बेच सूतत ही सूतत, यानी कई लोगन के आदत नाई गए। मने दादा हो दादा, साल भर होइ गए शादी की यानी के लोगन के, लेकिन यानी कई लोग सुधरी नाई है अबही। अब कैसे इनका लोगन के सुधारी? ऐसे नैहरम तो चली जात बाटे, ससुररियम जैसा करी है, तो इनका लोगन पे का बरसी, का लाठी बरसी, और का बरसी? चंपा बसंती, ओ चंपा बसंती। जा भौजाई, तू आज गोहरावत बाटू कपार खाती सबेरे सबेरे, हमन का सुतई दिया। चंपा बसंती, ओ चंपा बसंती, अरे उठी जा, उठी, माई बन बन सूती बाटू, मने देखत है दिन कहाँ चढ़ा, मने देखवी है, कान कहाँ दिन निकरत बाटे, है नाही ताओ। हम का देखी थई दादा, ये अन्हरे बहरवा काहे सूतत हई? आ भीतरी काहे नहीं सूती हैं? मने तहरा लोगन के ठंडी नहीं लागत बाटे, ठंडी? ऐसा नहीं उठी हैं, ऐसा नहीं उठी हैं, यानी कई लोग सोटा बरसावे के परी, बरसावे के परी सोटा। हमार घर हुए तो यहाँ घर में हमार नियम चली, हमार आयरू गैरू नत्थू खैरू के नियम नहीं चली। तोहरे लोगन के आज, आज अपने करनी का फल मिली, जरूर मिली। जौन घोड़ा बेच बेच सूतत हई ना, 9-10 बजे तक तोहरे लोगन के अब बताई बाब कि हम कौना खेत का मुरई हुए। जा बड़की भौजी, हमें तो लागा मुरई नहीं तो गाजर हुआ। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, कहाँ हयू? हे आवा हे, कहाँ हयू सासू अम्मा? हे बूढ़ा, कहाँ हयू? मने देखा ही है, देखा ही है, 10-10 बजे तक बिटियन का सुतावत हई, सुतावत। अबहिन साला भर नहीं भा बाटे बियाह भये। मने जब जइहें ससुररिया, तइहे कहिहें, ये कहिहें भयवा भौजैया आदतिया बिगाड़े हई। चली आवा संझे में, चली आवा। तोहरा ही कारण तोहरा बिटिया बौरान बाटी, तोहरा ही कारण। तोहे आज हम सुधार देब, आ संगरी संगरी बिटियन का सुधारब तोहरे। जरिया जाए बहिनी लोग, भैया लोग, मने होल लियो, बिटियन के इहे कौनो अच्छी आदत हुआ, कौनो अच्छी आदत? अबहिन साल भर भय बाटे, साल भर भय बाटे इनके लोगन के बियाह भये। आ इनके लोग ऐसन घोड़ा बेच के सूतत हई, जैसे कौनो चिंतवे न बाटे, चिंतवे। नैहरन चल जाई, लेकिन ससुरनियम चली, ससुरनिया में बल्टिया बल्टी, हम बल्टिया लइके खड़ी बाटेन, लेकिन ससुरनियम नंदिया भौजैया मिलके कुल बल्टिया बल्टी मरिहैं। आ सास त लाठी बरसइहैं, लाठी। अब का बताई बहिनी लोग, भैया लोग, हमरे घर के त लीले अजीब बाटे। त बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कइ दिहा, वीडियो के लाइक कइ दिहा, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। का सोचत ही सासू अम्मा, ना अइबू? हमें लागत बाटे ना अइबू। अब यही ठंडी में तोहरे बिटियन के एक एक बाल्टी पानी से नहवइबे, अब यही ठंडी में जानियो ना तू नहीं आवे वाली बाटी। अरे रुक जा, या मोटकी, रुक जा, पनिया ना फेंका उन्हन के ऊपर। आ कवन हुआ सूती है रे? या मोटकी, रुक जा, या रुक जा, या। अरे अपने गुस्सा पे काबू कर रे मोटकी, काबू कर। ऐसा जब गुस्सात रहबे, दिना भर तक गुस्सात रहबे ना, त हमरे घर के ना, हमरे घर के त बिखेर के रख दिया भैया कदा। इतना मुश्किल से त अपने घरा वालन का बटोर के रख्या बाटन, लेकिन तोरे गुस्सा के कारण हमार छित्तिर बित्तिर होइ जाई को। नहीं सासू अम्मा, अब नहीं काबू होत हमरे गुस्सा पे, अब नहीं काबू होत गुस्सा त उतारब आपन, आपन गुस्सा हम उतारब चाहे जैसे उतारी। अब का करी, का करी, अखिया खोल दी कि ना खोली अखिया? नाई खोलब, भले एक बाल्टी पानी फेंक दी है ऊपर, रजाई ओढ़े हैं, पूरा पनिया हमन के ऊपर परबो नहीं करी, मुँह परे त चाहे। हाँ, नाई खोलब, हमहू अखिया अपन नाई खोलब। ए, पनिया फेंकी है त रजइया मुँह ओढ़ ले, मुँह नाई भीगी हमार। करिया मटकी, हमरे घर में रहत रहत त कंटाल आइगा बाटे, करिया, आय, आय, ते हमेशा, हमेशा चिड़चिड़ रहत बाटे, हमेशा। कबा जा सकून से, शुद्ध से बात कइले कुलिन से। आ कवन हुए, कवन हुए, कवने के ऊपर ते पानी फेंके आए बाटे, कवन हुए? सासू अम्मा, यहरियन ताकाओ, यहरियन ताकाओ सासू अम्मा। नाई ताकब रिया, तन्हन का हमर मुँह देखे के बाटे। हमरे ख्याल सासू अम्मा तू चश्मा नाई लगाए बाटू, यही के नाते तुहे बिलगात नाई है, क्या हुए, क्या नाई हुए। तोहर धिया लोग हुए, धिया लोग। ए पुष्पा दीदी, हम्मई तो लाग बड़की भौजी जवन बाटी ना, ऐसे ड्रामा करत ही ड्रामा, लेकिन अब हकीकत में हम्मई लागत है ना, अब भरोसा भई कि इनके सही में याद दसिया कुछ दिन चला गया बाटे। सही कहत है रे चमेलिया, सही कहत है, हमहू कैसे लागत है, काहे कि हर चीजिए में, हर चीजिए में इतना उ करत ही, इतना नॉर्मल मनई के नहीं याद रहत है जितना इन्हें याद रहत है। मने काल कहिया गुदरी तूर के लेगे गरी चटकीला, उन्हें गई पीटी आई। हम्मई तब लागत है ना, यह समय मोटका भौजी से बच के रहे के परी हमरन के, नहीं तो हमरन के ऊपर आपन गुस्सा उतारे दीहैं। अरे बच के ना रहा त उनसे चिपके जाबा हमरे, उनसे दूरे रहा, दूरे जितना हो पावे। हाँ, ये जैसे भौजाई लोग परी ही घोड़ा बेच बेच सूतत है, नाई लागत है इनके लोगन के कि इनके लोगन के मूड़े पे यमराज मंडरात है। अब्बे जहाँ अखिया खोली तहाँ धय दबोची है भौजाई बड़की। देख मोटकी पतोहिया, चाहे जे हुए सजा तो उन्हें मिले के चाही मोटकी पतोहिया, लेकिन सबेरे सबेरे जब पानी से भियाई देबे ना तो डबल टिबल सजा हो जाई। हट हट ते साइड हट, यही लठिया से मार मार जगाई, हट हरियन ते हट। का कही सासू अम्मा, हम्मे आर्डर देती हूँ हम्मे, तुहे लागत हम तोहर आर्डर मानब? तू हमार बात के नाफरमानी किया बाटे, नाफरमानी। जब तुहे हम कहे रहन कि नइकी घर से निकाल दिया, त तू का कहे रही? अरे हमार नइकी पतोहिया, अरे हमार नइकी पतोहिया, हैं? हमरे पीठ के पीछे तू छुरा गोभे रही, छुरा। त तुहे का लागत है तोहरे बिटियन का हम छोड़ दियब? छोड़ देब ऐसे 10 बजे तक सुती हैं, नकिया केकर कटी? केकर नकिया कटी तू ही बताई दियो। तू तो बूढ़ पुरनिया बाटी, जितना नकिया कटे के रही हमरे कटी, हमरे बदनमिया हुई। इतना बेइज्जती, इतना बेइज्जती, गजब बेइज्जती। अरे दादा हो दादा, हमार जियरा कहत बाटे हम सुसाइड कइली, सुसाइड। हाँ त मोटका के रोके बाटे, करतिउ नहीं तो सुसाइड, करतिउ नहीं, है नहीं त हमन का नींद हराम करे आ बाटिउ। ये जियरा कहत बाटे कि इनका चेचा दबाई दी, जब होत है त हमन के बीच में दखल अंदाजी कई देथिन, जब होत है तब, चाहे सूतत में, चाहे खात में, चाहे पियत में, चाहे नहात धोवत में, हमेशा मोटका बीच में कूद जाती हमेशा, कब्बा जा सुकून से रह लिए दिए। चाहे जमीनिया यहाँ के बाहर होई जाए, चाहे जौन मना कहे तो न होई जाए। अब देखो, हम उठे वाली त बाटे नहीं। हाँ, चाहे बसंतिया उठी जाए, उठ, लेकिन हम त नहीं उठब। हमें त लागत है दीदी उठी है नहीं, त हम उठ के का करब? हम इनका लोगन के सुबेरे सुबेरे मुँह देख के मार खाबे, त ऐसे सूती रहब, सूती, जब तक इनके लोग यहाँ से डोल न जाई हैं। ए हमार जीजी, हे, अपने आप का इतना दिक्कत ना दियो जीजी, ना दियो। रहाई दियो, रहाई, बूढ़ा छोड़ दियो कुल। जा बूढ़ा, जा अपने बिटियन का सुधारो, मार वारी का गरियाओ, जा अपने बिटियन का। हाँ बड़की जीजी, हाँ, का करके आपन हाथ पिरवाइबू? बूढ़ा के ऊपर छोड़ दियो, मारा बिटियन का अपने, चाहे गरियावे। आ तू का करे जात रही दूध दुहे? चलो, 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 जल्दी दूध दुह ले दादा, इतना अबेर होई गए। आज इतना टाइम होई गया, भैंसिया ना क्यों लगाईस? नहीं रे ललकी, देख नहीं, पहले इनका लोगन का मजा चखाई देबे, तब डोलब यहाँ से टा। जा बड़की जीजी, नालायक लोगन के मुँहे लागे कुछ मिले वाला बाटे, रहे न कट्टिन हुए, कट्टिन नट्टिन ही है। हटी जाओ, हटी जाओ जीजी, हटी जाओ। इनके लोगन के संगरी लगबू बजबू ना, त नहीं लोगन बराबर तुहू हुअबू। हाँ जीजी, ललका जीजी एकदम ठीक कहा थई। चलो, चलो, इनके लोगन के मुँहे न लगाओ। ठीक है ललकी, देखी नहीं, जब तन्हरे इतना कहते बाटे हो ना, तन्हन के मुँहे हम लगबे न करब कौनो कीमत पे, है नहीं ता। हाँ, जा, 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 तोर बहुत बहुत शुक्रिया दादा, हमरे हवाले छोड़ दे कुल, ते जा यहाँ से जा। तोरी रूप देख के त हमरे डर लागत है, तना डर लागत है, तना डर लागत है, ये जियरा कहत बाटे कि गंगा राम के, हाँ, अचलम जाए के छुपी जाई। अब आवा सास में सास, अरे दादा, दादा, मोटकी छुटकारा मिला जानो, दुनिया छुटकारा मिल गया। जाई त बाटे बूढ़ा, जाई त बाटे, लेकिन याद रखे, बिना अपने बिटियन का मजा चखाए अगर तू लौट के आयु घरा, त जानी जाई, जाने तोहार खैर ना। ये हमारे मोटकी, तुअर हुकुम सराखो पे, तुअर बात ना मानी त ई धस ही जाई धस, तुअर बात मानब हर हाल में मानब। अब जा हमार दुलरकी पतोहिया, जा यहाँ से जा, हम संभारी लेब कुल जाते। याद रखे सासू अम्मा, हमरे बड़की जीजी के बतिया टारे ना, नहीं जानत नहीं बाटी। बड़की जीजी से हम का, भगवानो न तुहे बचाए पइहे यह बारी। इतनी डेंजर होई गा बाटी हमार बड़की जीजी, इतनी डेंजर।